अबहीं चाही तोका आम, हम आई ले लाई। अरे यार, नहीं, हट जा, हट जा, मर जाएगा, हट जा, मर जाएगा। ए गजोधरवा, रुक, हमार लुंगिया खुल गए। का तई बाबू, कलिया रतिया में आंधी वांधी आई रही का? अमवा अमवा खूब गिरा होइहैं। का जानी हम बेटवा, हम तो कलिया सोए मस्त रहेन एकदम। बस तू सोबे करबा। का करी ससुर, बुढ़ापे दाई सोए न का, रतिया में लढ़िया ठेले जाई? हाँ, हाँ, चिल्ला ना, सब समझ गए बाटिन। अच्छा भा समझ गया, नहीं चप्पलवा है समझावे के परे तोका। हे बाबू हे, ई अपने बगिया में पहुड़ा बाटे। हाँ हो, कहू पहुड़ा तो है, लागत है कहू जाने पहचान के आटे। ई तो सार आपन पटीदरवा आटे। हाँ बाबू, हाँ। लेकिन ई सार हियाँ का करत बाटे? बगीवत हमरे नौने है। रुका बाबू, रुका, उठावत बाटी। उठा सारे का, पूछी हियाँ का करत बाटे। हे पटीदरवा, हे पटीदरवा। के आया हो? ई तो सार गजोधरवा उनके बुढ़ऊ आ रहे हैं हो। हाँ, हाँ, हमहिन सबे यही। मने में जिन बोला, साफ साफ बोला। हम का साफ साफ बोली, हम तो हमेशा साफ साफ बोली थे, समझक नाही दोनों जनी। मतलब? मतलब यही कि बगियो में हमरो हिस्सा, समझा? अरे सारे, पहले तू ही बताओ, कुल के बगीवा तू ही लेबू? कुल के का, हमका यह बगियो में हिस्सो नहीं दा। अरे ससुर, रोड वाली बगीवा तोरे नौने त बा पूरी। ऊ सब हम कुछ नहीं जानित, हमका यह बगिये क आम चाही बस, समझक नाही? अबहीं चाही तोका आम, हम आई ले लाई। अरे बाबू, आराम से, आराम से। बुढ़ऊ, तू ज्यादा बोलत बाटा, समझा? ए गजोधर, अपने बाप का समझावा, कैसे बोलत बाटे, देखा। का समझाई हम, तू तो बगियो पूरा हड़पे के जुगाड़ में बाट्या। का हड़पे वाली बात बाटे? हिस्सा बाटे हमार बगियो में तो लेबे ना का, बड़ा आवा बाटे। अब सुन तू पहिले, या तो अभी बगिये रहे तो ये पेड़े रहे, अब जात हम कूद के पेड़े पर से मर जा। नाही बाबू, ऐसे ना करा, नाही बाबू। अरे पकड़ा यार उनका, नहीं मर मुरा जाएंगे तब। बाबू, ई का करता है? बाबू, ई का करता है? आवा, हम तुका लोक लेबे। हट जा, हमका मर जाए दिया। अरे, हम लोक लेब बाबू। पटीदरवा, जल्दी मदद कर, पटीदरवा आओ। जा तू। सारा यार नहीं, मर मुरा जाएंगे। हट जा, मर जाएगा। हट जा, मर। अरे राम हो, बुढ़ौना मार लइके करिहैया। अरे राम हो। अरे बाबू हो, हमका अधमरा कइ दा। अरे बाबू हो। अबे हम मरी नहीं का, रुका, अब की और ऊपर से चढ़ी कूदी तो मरा। अरे प्रभु, अब बस करा, अब रहा दिया। अरे काहे रहा दी बेटवा, जब हमार दादा परदादा बगिया अपने हाथे से नहीं जाते, हम कैसे जाए दी? वाह भाई वाह, हम नहीं जानत रहेन इतना पिचाली बुढ़वा होबा तू। देखत बाटे बेटवा, देखत बाटे कैसे बोलता है सारी। पटीदार, पहले तू ही बतावा, जब फैसला होत रहा, यही तो कहे रहा, रोडवा वाली बगीवा तू ले लेबा, खेतवा वाली हमका सबका मिल जाए। हाँ, बात फैसलवा यही रहन। तब का बिना मतलब के कलेश करे हा? मतलब यही बाटे कि जौन बगिया हमका तू सजने देहा, हम आमे नहीं फरत। बताओ कौन लायक बगिया? तो फिर का हमरे बगियो समय वाले वहिया है का? लेब ना फिर बड़ा बाटे, 2 साल होइ गया, अचार खटाई खाए नहीं पाइन, बतावा ले, मर जाते बिना अचार खटाई के हम। ठीक बाटे, लेकिन एक शर्त बाटे। कौन शर्त बुढ़ऊ? पहले आवा 2000 रुपया दिया हमका। ओहो बुढ़ऊ, तहा एक टांग कब्रिस्तान में बाटे, तब तू कला मारस बाज नहीं आवत हा का हो? पटीदार में बाबू कुछ बोला जिन, नहीं अब की लाठी चले लाठी। अच्छा एक काम करा बुढ़ऊ, अमवा न देबा त महुए दे दिया कम से कम। ना ना, महुआ तो हम ना देबे। काहे का? अगर महुआ दे दे, हमार पिए वाला जुगाड़वा ना होए। बाबू, तू पिए पिए लाग रहा, दे दिया महुआ, सारे तसल्ली हुए, जाए खाए पिए ऐश करे। नाही, नाही, महुआ दे देब तो हम पूरे साल तरस जाब पिए के बरे। अरे यार बाबू, तू मूड जिने खराब करा। बेटवा, महुआ तो ना देब, जहाँ गोली चल जाए। बंद क्यों रखी है, हाँ? अरे बेटवा, का पता सार डेराइन जाए। का बाप पूत के फुसुर फुसुर होत बाटे, हाँ? अरे कुछ ना, आज गोली चले बस। चलावा तू आज गोली, देखी त बुढ़ऊ, या तो तू ही रहबा या तो हम ही न। ए गजोधर बेटवा, ये तो सार डेराते नहीं है। और भौकाल मारा जा, गोली बंदूक लावा जहाँ से लावे के होए। कहो, कहो, हमरे ई समझ में नहीं आवत, तू बाप पूत काहे बीचों बीच में भुसुर भुसुर करे लागत है, हाँ? अरे कुछ ना, कुछ ना, डेरात काहे नहीं आ तू? बंदूकिया लगवा तो डेराब ना, ऐसन थोड़ी डेरा जाब। जा लेके आवा जहाँ से लावे के होए, जा। हे गजोधरवा, जा बंदूकिया लेके आओ, तेका सारे के बताई हम। हम कहाँ जाए लावे? भाग सारे, जा जल्दी लेके आ। अच्छा, जात ही, जात ही। हाँ, जल्दी लाए जौन पेटी हम रखे ही। ई सार बुढ़वा नहीं, दबंग बुढ़वा होइ गया। अपनो मरे, हमहू मरवाए सार। एक काम करी, जौन गौरीगंज वाले मेलवा से लावा रही बंदूकिया, वही लेके चली, जानो बुढ़ऊ को तसल्ली तो हुई जाए। आज गोली चले बस, आज गोली चले। देखित बुढ़ऊ कहाँ आज चले गोली। हाँ, बस। दिखावत है तो। ले बुढ़ऊ, इनका दाग दिया तो। पहिले त ई बता, तहा मौसिया हियाँ बैठा, तहा बाप? बाप। तब का उल्टा सीधा बोलत आ फिर? अरे वो बाबू जोश जोश में हो ही जात है। तो फिर एका आज मार दिया जाए? मारा का, लखत बाटे सारे का। का मार दिया का सारे का? मारा सारे के बाबू, का लखत बाटे, मारा। तो सार सही में मरी गा। ई तो सार सही में मर गा हो। एक मिनट। बंदुकिया तो नकली रही, तबो सार मरी गा। बाबू, कैसे मरी गा? ससुर गोलिया से मर गा। लेकिन बंदुकिया तो हम नकली लावा रहीन। का? बेटवा भूत आइगा, भाग।